अब ना हिंदुस्तान पाकिस्तान के कोनो विवाद होई। अच्छा। भाईचारा बन के रही। कैसे? एक तो पाकिस्तान हमार ससुरार होइ गए। और दूसरी बात, जौन हिंदुस्तान पाकिस्तान के सीमा रही, ओका हम उठाए लान अपने घरे। आज यस रील बनउबे ना कि हिंदुस्तान से लेके पाकिस्तान तक की रील वायरल होइ जाए, और अगर मिलियन व्यूज ना गए नहीं पे तो हमार नाम मंथरा देवी नहीं। ये बिजली गिरी तो तुम्हीं पे गिरेगी, ओ प्यार करने वाले तेरी खैर नहीं। तनानाना, तनानाना। ओ बिजली गिराने वाली, तू इस पे ही गिरना, ये जल्दी से ऊपर चली तो जाए, ये जल्दी से ऊपर चली तो जाए। अरे माता जी, शांत हो जाओ, चिल्लाओ ना। हमका माता जी बोले। अच्छा, सुनो, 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 रील बना लियो, हम कुछ कहबे ना। कुछ कहबो तो ना? नहीं। पक्का? पक्का भाई, विद्या दे। मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ, क्या करूँ? गू खा लियो, गू खा लियो। अरे महारानी, शांत हो जाओ, जल्दी शांत हो जाओ, शांत हो। देखत हो बिजली कड़कै लाग, धरती कांपै लाग, अतना जोर से चिल्लावा जात है। हम जब जब रील बनाई थे तब तब तू कौन ना कोई करकसा लगाई देत हो। तू हमरे सुंदरता पे कौनो नाज नहीं ना, पूरी दुनिया हमार सुंदरता देखे ही, तू चाहत नहीं हो। का जनी हम का 40 साल से तोहरे साथे निभे आए, और कौनो औरत होइते ना तो अबले तुहे छोड़ छाड़ के भाग जइते। हम जैसे कौनो नीक काम करे लगी थे तैसे तोहर छाती फाटे लागत है। तुसे हमार खुशी देखी नहीं जात। हाँ, हाँ, रिवाज दे, रिवाज दे, रिवाज दे, रिवाज दे, दे दे जल्दी से। हाँ, हेडशॉट, हेडशॉट। अच्छा सुनो, I love you. अरे तू I love you, तोहार महतारी बाप I love you, तोहार पूरा खानदान I love you, तोहार पूरा पटीदार I love you, तोहार गांव देहात सब I love you. हैजा कटऊ, गारी दे हैं, अंग्रेजी में गारी दे हैं, लागत है जैसे मंथरा कुछ जानत नहीं है। गोला फेंक, फेंक, फेंक। मरा, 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 मरा। बगलिया आओ तो बगलिया, बगलिया, कोनिया, कोनवा से, कोनवा से। अब मर जे, मर जे। तुम्हें 50 दांव समझाएं, तू उधर चली जाओ। हाँ, हाँ, ऐसा दियो तुम्हें बंदूक दियो, बंदूक, बंदूक। अब तुम मर जाबू, हम मार देबू। इधर यो तुम्हें कई दांव समझाएं। आई, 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 आई। हाँ। 2 साल होइगा तू हमरे साथे पबजी खेलत, लेकिन अबही तू समझ नहीं पाए। हाँ, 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 वही बढ़िया काम कियो। मर गया। अब समझ गए हो तू। सारे नहीं के। ये सारे पड़वखर ये सोई गए हो। अब तक बियाह भय होता, चाची गदहरा भय होते तोरे। सारे दिन भर वही मोबाइल में तू लाग रहा हो, इसे तो हम नहीं लाग रहा। नहीं, यही लाइव इनका का? चार के दहाड़ मंगरुआ खाए और चार के दहाड़ ननकू खाए। पता नहीं कब हमें नाती मुंह देखे मिले। दिन भर तू पबजी खेलो और तू अपन रील बनाओ। सुंदर मुखड़ा ले है। टेंशन ना ले बाबू, भले उनके तीन चार के दाना है, बेरोजगार आदमी है, हाँ। हमें कौनो काम रहे ना, बियाहवा तो हुए दियो, लाइन लगा दियो, लाइन। तो हर 24 घंटा तो एमन बीता था, तो बियाहवा कब होए, तब और कैसे का होए? ई पबजी में जात का खेली थे? हाँ। सेटिंग है हमार, सेटिंग। ऑनलाइन रहा थे। और वही सेटिंग करते, सेटिंग से सेटिंग बनाओ, तो जाके मैनुअल सेटिंग हुए, तो वही तमाम एप्स बने, तो तीन चार के धारा तुम्हें मिले। हाँ, ऑनलाइन आओ। आजकल के गदहरा पता नहीं कैसे हैं। ये अब पबजी खेल खेल बर्बाद। बगलिया, बगलिया। अच्छा, हम जाए बा खेते। हाँ, हाँ, मार, मार, मार। हाँ, आ जाओ इसे। भैया, कौन सेटिंग बतायो तू? अरे, हमहू का बताए दो, उससे फॉलोअर बढ़त हुए तो हमहू सेटिंग करी। उ तोहरे ताए ना आए, माँ, उ दूसर सेटिंग आए। हाँ, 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 हेलो। हाँ, हेलो। का करत हो? कुछ नहीं, बैठे ही है। अच्छा, गदहरवा कहाँ गई? बैठा है बगल में ही। अच्छा, अच्छा, और खाना वाना खायो? हाँ, हाँ। बहुत याद आवत रही, तो हम कहा वीडियो कॉल कइ ली, कब तक पबजी पे मुलाकात हुई। हाँ, हाँ, सही बात है। अरे, हम कहेन तोरे हस्बैंड के फोन वोन नहीं आवा रहा? उनके है जगतों के बात हमसे ना करो। और हम अपन घर द्वार बेच दिए हैं 6 लाख के, अपने बच्चन के लेके तोरे पास आई भी है। आए? हमरे इंडिया आवत हो? आओ, आओ, तोहार सबके स्वागत बा हमरे इंडिया मा। ज्यादा तकलीफ तो नहीं भया आवे मा? नहीं, नहीं। हाँ, अब हमार अम्मा बाबू बहुत खुश होइहैं। बहुत दिन से हमार बाबू मानता माने रहे कि तीन चार गदहरा हमरे हुए, आज उनके मनोकामना पूर्ण कर दिहन। अम्मा हमरे अब्बे बड़ी धार लेहे खड़ी होइहैं दुआरे पे। इंडिया के हमरे लोग बहुत प्यारा हैं, पाकिस्तान से आए हो ना, ये कल्चर सब धीरे धीरे जान जाबू। मुन्ना, घाम तो नहीं लागत बा? चलो, चल मुन्ना, यही आया बच्चा घर, चलो। आओ, आओ, कहाँ गए? आओ, आओ, बैठो। आओ, आओ, कहाँ गए? आओ, आओ। देखत हो, अपन यही आलीशान मकान है। बैठो, बैठो, सब जान जाबू। उतरो बच्चा। अरे दैया, अरे दैया, बैठो। पता नहीं कौन चक्की क आटा खवावत हैं तुम्हें। पाकिस्तान आटा में दम रहत है। कहाँ गई अम्मा? अम्मा, अम्मा, ओ बाबू, अरे आओ, आओ सब भाई, आओ, देखो। ई क्या है भैया? कहत रहूं सब भाई ना कि बियाह होत तो चार गदहरा होते। एक, दुई, तीन, चार। बाबू, बाजी मार देन बाबू, बैठो। अरे भैया, बतउबो तो ई के आए? ये हुआ? बाबू, हाँ। तोहार पतोहिया। बहुत कहत रहे हो ना कि फलाना के चार गदहरा है, धमको के चार गदहरा है। एक, दुई, तीन, चार। चार गदहरा है, एक्के शॉट में चार गदहरा। अम्मा, आशीर्वाद दियो। खुश रहो भैया। हो, हमार बाबू हुए। नमस्ते बाबू। नमस्ते। अम्मा। नमस्ते अम्मा। नमस्ते नाही, हमरे भारत के कल्चर होत पैर छू के आशीर्वाद लीन जात है। अरे। अम्मा। खुश रहो बच्ची। नमस्ते करो गदहरो। हाँ। सारे नहीं के ही बताओ, इनके सब यहीं रही हैं? हाँ बाबू, अरे डायरेक्ट कोर्ट मैरिज कइके लेके आवा हन। चार चार गदहरन के साथ है। और का, और हियाँ इनके सबके घर ना आए, डायरेक्ट पाकिस्तान से आई हैं। तू जानत रहो हम सिर्फ पबजी खेली थे, इतना दम रखी थे, पाकिस्तान से मेहरारू लेके आवा हन। चूतिया ना समझो चेहरा से। सारे तू जेल करउबो, और यही वजह से ना भारत पाकिस्तान का अगर लड़ाई होएगा ना तो सबसे पहले तुहिन का काटब सारे हम। और ये बताओ, कौन जात आए बुरखा उरखा बांधे हुए? अरे पाकिस्तान से लावा हन अम्मा, हुए तो मुसलमान ही, लेकिन अब हिंदू में रही हैं, धर्म परिवर्तन जेका कहत हिन। अब हिंदू धर्म सब कइ ले हैं, अपनाए ले हैं, अब हियाँ रही हैं साथे। जब प्यार होइ गवा एक दूसरे में, तो फिर हिंदू क्या, मुस्लिम क्या, सब धर्म बराबर है, सब अल्लाह, ईश्वर एक, सब एक्के हुए, सब बाबू, अम्मा, सब बराबर होइ गवा है सब। तू सारे गँउवा बताओ नकिया हमार कटा देबो, जितना सब वही हमें मान सम्मान दिया था, उतना तू सारे सब बोर दियो। यही गुस्सा लागत है बाबू, बार बार कहत रहो धमको के चार गदहरा है, धमको फलनवा के बाटे। और जब शादी ब्याह कइ लिया ना, हम तो कहा तो हिंदू आए, मुस्लिम आटे, इनके नाक कटा देन, बहुत लंबी चौड़ी तोहार नकिए बाटे, बीबी तक ले बाटे। ओकरे बाद ताना मारा करिए सब वही, जो करो तो दिक्कत, ना करो तो दिक्कत। चल सारे नहीं के, देश का नौटंकी करत है। और तू बताओ बच्ची, तू एकरे चक्कर में कहाँ फंस गए सारे के? बाबू, हम लोग की पबजी पर मुलाकात हुई थी और पबजी खेलते खेलते हमें प्यार हो गया, इसलिए हम अपना घर बार बेचकर इंडिया चले आए। अच्छा, ये सब तो ठीक बा, लेकिन मोहल्ला के गदहरन का काहे लाया हो? बाबू, ये मोहल्ले के बच्चे नहीं, हमारे ही बच्चे हैं। अच्छा, अच्छा। ये सब तोहार गदहरे हुए? हाँ बाबू। बड़ी उन्नत के हो पबजी भो। ई बताओ सारे, तैं पाकिस्तान कब गए रहे? नहीं बाबू, हम नहीं गए रहे पाकिस्तान। तब जाके गदहरा कैसे हो गए चार चार ठो रे महाराज? इनके दूसर बियाह भा रहा ना, तो उनके हुए चारों। अरे अब इनसे हमार प्यार होइ गवा है, तो प्यार में चार गदहरा गिफ्ट लेके ये इंडिया चली आए हैं। जानते हो, प्यार आंधर होत है। हाँ, हाँ, तुम्हें पबजी पे फुर्सत ना मिले तो कहीं लेके चली आए। हाँ। मनहा से फुर्सत पाए तू। अच्छा बहिनी, तो तोहार दूसर मनसेधू हैं? तो तोहार दूसर मनसेधू का? अम्मा, उनसे हमार छूटी छूटा होइ गए बाय और हम इनके साथे अब रहबे। वो सऊदी में रहत हैं, हम उनका छोड़ दिए हैं। सऊदी में रहत हैं, उनसे कोनो मतलब नहीं। हाँ। माँ बाबू, उनसे कोनो मतलब नहीं ना अब। हाँ, देखो कितना मासूम बच्चे हैं, एक, दुई, तीन, चार। दादी, पैर छुओ। अरे, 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 हटो, अरे, हटो, अरे भैया, हट जाओ, बच्चा, बच्चा, हट जाओ। बहुत अम्मा हमार प्यार कर दिया हमका। अरे दादा, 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 नमस्ते करो। अरे, हे गदहरा। हाँ, पैर छुओ। ए, सुनो, सुनो, सुनो। हमार उंगली टूट बा, हाँ, सबका कल्याण हुए, जल्दी बैठो। तो सबका ढीढ़ा हम भरी। ये तो बेरोजगार है। आओ बच्चन, चलो, भुखान हुई हो, आओ बच्ची, तू आओ, आओ। चलो। हाँ, आओ। तो जाई बाजार, सब्जी वब्जी ले आई गदहरन के ताई। हाँ, जाओ, जाओ, जाओ। ठीक बा? हाँ, जाओ, जल्दी आओ। बढ़ाओ सागे। हाँ। हाँ दोस्तों, नमस्कार, स्वागत है आपका बकवास न्यूज़ चैनल की तरफ से। और आज हम ऐसी जगह जा रहे हैं रिपोर्टिंग करने, जहां पर एक व्यक्ति पाकिस्तान से अपनी प्रेमिका लेकर आया है। लेकर क्या आएगा, यूं कहिए कि प्रेमिका खुद अपने प्रेमी से मिलने पाकिस्तान से हिंदुस्तान में आई है। और ऐसा कहा जा रहा है कि उस प्रेमिका के चार चार बच्चे पहले से हैं, वो पहले से शादीशुदा थी, लेकिन पबजी के माध्यम से दोनों की मुलाकात होती है और फिर वो महिला वहाँ से पाकिस्तान से होते हुए हिंदुस्तान में आती है अपने प्रेमी से मिलने। तो आइए देखते हैं आगे का माजरा क्या है, बने रहिए हमारे चैनल के साथ, बकवास न्यूज़ चैनल के साथ में। और सबसे पहले नीचे दिख रहे लाल बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें। आइए दोस्तों। और ये बताओ, पतोहिया ठीक ठाक बा? का ठीक बा? अगर कहूँ अंते बियाह करे होते तो दान दहेज मिलते, और सबके पे हम जौन मुँह दिखाई दिया, हमें केहू कुछ दे? और दूसर बात, घरवा ले गए तो चार गदहरा के महतारी, तो कौनो बात है? पूरे गाँव में थू थू होइ गए। बतिया तो तू सही कहत हो, लेकिन और खिलाओ पबजी, बनाओ रील, यही सब कर दिया ना कि बेटवा बर्बाद होइ गवा। ले आवा पाकिस्तान से मेहरारू। ई बताओ, चार जने के बेटवा बियाह में हम पिए हैं न, तो सबही यही तो उम्मीद लगाए हुए कि इनहू अपने बेटवा बियाह में पिए हैं। अब कहाँ से पियउबे बताओ? तू महतारी बेटवा हमें सुख से जिए ना देबू। हम कौन तुम्हें जिए ना देते हैं? और भैया का हाल चाल है? आओ ठीक है भैया। का हो गड़बड़ भैया, सब बचाए लिहो? अरे का बचाए लेहन भैया? बचाए नहीं लिहो फिर भैया, बेटवा पाकिस्तान से मेहरारू ले आवा। अब वो बियाह करते हो तो चार आदमी खवाओ पियावे पड़ते है, बहुत फुर्सत मिला। हाँ, हाँ, अब तुहू बोली बोलबे करबो भैया, करमो उहे के हन। सुनत है? अब चार मने आवे लागे, बोली बोले लागे, जौन संस्कार दे रहे हो ना, सब निकलत बा। हम तो अकेले संस्कार दिए हन। अरे तो का हमार संस्कार सीखे बा? तोहरे संस्कार सीखे बा, पबजी सार खेलत है। अरे। हम कबो खेलेन? हम तो दारू पी, तू कबो पी? झगड़ा ना करो भैया, बसना जाने न पिए जाने हो, पियावे नहीं जाने हो। सुनो बोली, सुन लियो, तोहरे बेटवा जाति काव काव सुने के पड़े हमका। अरे शुभ बोलो शुभ, या चलनी बोले जेके 72 छिया। तो आइए, हम पहुंच चुके हैं उस घर पे जहां पर पाकिस्तानी महिला आई है अपने प्रेमी से मिलने चार बच्चों के साथ में। तो आइए मिलते हैं, और हमें लगता है यही पाकिस्तानी महिला है, काफी मोटी ताजी महिला है पाकिस्तानी, और पाकिस्तानी चक्की का आटा खाकर इस तरह मोटी हुई है। और हमें लगता है इन दोनों में से किसी के साथ भाग कर आई होगी, या मतलब उसके प्रेम में आई है। आइए बातचीत करते हैं और आगे का निष्कर्ष निकाल कर आपको बताते हैं। आइए हमारे साथ। तो हम आए हैं बकवास न्यूज़ चैनल की तरफ से, आप लोगों से दो बात करना चाहते हैं, इंटरव्यू लेना चाहते हैं। हमारी पूरा मीडिया कवरेज कर रही है आपको। पाकिस्तान से कोई महिला आपके यहाँ आई, क्या यही वो महिला है जो पाकिस्तान से आई हैं? तै तो क्या हुआ तू, आ? हम रिपोर्टर हैं, बकवास न्यूज़ चैनल की तरफ से आए हुए हैं। हमने सुना है कि आपके घर में कोई पाकिस्तान से महिला है जो पबजी के माध्यम से आपसे संपर्क करती है और आपसे मिलने के लिए अपने चार बच्चों के साथ में आती है। तो क्या कहना चाहेंगे आप इस विषय में? सबसे पहले तू ही बताओ, दूसरा घर में ताका झांकी करत सारे, भाईजान उठा लाठी पर मार, मार, मार। चाचा, चाचा, हम न्यूज़ की तरफ से हैं, पत्रकार हैं, हमारा काम होता है कि देश की जनता तक सच्चाई पहुंचाई जाए। तो यही वो महिला है जो पाकिस्तान से आई हैं? सारे ई हमार मेहरारू है, बांसगांव में के घर बाटे, ठीक बा? अच्छा, अच्छा, हमारा कहने का मतलब यह है चाचा जी कि जो पाकिस्तान से महिला आई है वो कौन है, हमें उससे कुछ बात करनी है। सुनियो, हम हियाँ डोल जाई, अबही मीडिया आई बा, पुलिसो आए, मिलिट्री आए, ठीक बा, झेलू दोनों परानी, बुलाओ सुबह बतियाओ वहीं। अरे उधर हम कर लियो, हम ऐसा ना बोले तू। अभी देख रहे हैं आप कि सच कोई बताना नहीं चाह रहा है। यहाँ पर मैंने एक व्यक्ति से सच पूछा और वो भाग गया है। और यहाँ पर एक महिला बैठी है, एक युवक बैठे हैं, इनसे पूछते हैं, आगे की जानकारी लेते हैं क्या बात है। तो हाँ, आंटी जी बताइए, जो पाकिस्तान से महिला आई हुई है वो अभी कहाँ पर है? भैया, हमें आंटी ना बोला, दुहिल बा तो अंदर बाड़ी। अंदर में महिला है और आंटी जी, हम चाहेंगे उनको बाहर बुलाइए, उनसे थोड़ी बात करनी है। और आइए जानते हैं कि महिला सिर्फ प्रेम के लिए आई है, कोई जासूस है, पाकिस्तान ने कोई खुफिया जासूस यहाँ पर भेजा है, कैसा क्या मैटर है, ये आगे आपको देखने को मिलता है। तो बने रहिए हमारे साथ बकवास न्यूज़ चैनल की तरफ से। तो जैसा कि अब आप देख रहे हैं, यहाँ पर बैठी हुई हैं पाकिस्तान से जो आई हैं अपने प्यार के लिए, और यहाँ पर बैठे हुए हैं जो इनके साथ पबजी खेला करते थे और फिर दोनों में प्यार हुआ और ये इनसे मिलने के लिए अपने चार बच्चों के साथ पाकिस्तान से आई हैं। जैसा कि न्यूज़ आजकल चारों तरफ सुनने को मिल रही है कि ये अपने प्यार के लिए नहीं, बाकी किसी खुफिया एजेंसी के तहत आई हुई हैं, किसी जासूस के तहत आई हुई हैं। इन सारी बातों का आज खुलासा होगा। इनसे हम रूबरू हो रहे हैं और बातचीत कर रहे हैं। तो बताइए, आप पाकिस्तान में पबजी खेलना कब से स्टार्ट किए हैं? हम 2 साल से पबजी खेल रहे हैं और पबजी पर ही हमारे लोग की मुलाकात हुई थी। फिर इनसे बात होना स्टार्ट हुई, फिर हमें इनसे प्यार हो गया। हम पाकिस्तान से इंडिया चले आए इनसे मिलने के लिए। हाँ। जैसा कि आप देख रहे हैं कि अपने मुंह से खुद कबूल कर रहे हैं कि पाकिस्तान से सिर्फ अपने प्यार की खातिर आई हुई हैं। और आगे भी बात करते हैं इनसे हम। तो हमने सुना है मैम, आपके पास चार बच्चे हैं, तो क्या चार बच्चे आपके खुद के हैं? जी। सग्गे हुए साहब इनके। अच्छा, अच्छा, अच्छा। तो इनके चार बच्चे पहले से थे? जी। जी। तो मतलब आप पहले से शादीशुदा हैं? जी। तो पहले से शादीशुदा महिला अपने प्यार के लिए इनसे मिलने आती है, इनसे पबजी पर मुलाकात होती है। तो हम ये जानना चाहेंगे कि आपके पति जो हैं वो क्या करते हैं, वो किसी बात की नाराजगी नहीं जाहिर किए हैं? नहीं, वो सऊदी में रहते हैं और हमने उन्हें छोड़ दिया है। अच्छा, इनके हस्बैंड जो है वो बाहर कहीं काम करते हैं, उन्होंने अपने हस्बैंड को छोड़ दिया है। तो हम जानना चाहते हैं कि आपके पास चार बच्चे हैं और ये बेरोजगार हैं, कुछ करते नहीं, इधर घूमते रहते हैं, पबजी खेलते रहते हैं, क्या आपके बच्चों की जिम्मेदारी लेने तैयार है? जी, इन्होंने खुद ही कहा था हमसे कि अकेले मत आना, अपने बच्चों को साथ में लेकर आना, नहीं तो उनकी परवरिश कौन करेगा। अच्छा, आपने ऐसे कहा था? चार का आठ बच्चा होते तब हम एक्सेप्ट कर ली, प्यार करी थे ना इनसे। हाँ, तो आप देख रहे हैं इनको, इनके चारों बच्चे स्वीकार है, कोई दिक्कत नहीं है। और हम आपसे जानना चाहेंगे कि आप लोग पबजी कितने घंटे खेलते थे डेली? हम लोग पबजी 24 घंटे में 18 घंटे खेलते थे पबजी, और चैट्स पर भी बात किया करते थे। अच्छा, अच्छा, अच्छा। 24 घंटे में 18 घंटे पबजी खेलते थे। और आप? हाँ, हमहू चैटिंग करत रहेन हैं और 18 घंटा खेलत रहेन। और रात में जब सबही सोए जाए तो वीडियो कॉलिंग करी, दोनों ने एक दूसरे से बात करत रहेन, ये हमें देखे, हम इनका देखी, ऐसे देखत देखत सोए जात रहेन सबही। अच्छा, अच्छा, तो आप लोग देख रहे हैं, रात भर चैटिंग करते थे, वीडियो कॉलिंग से बात करते थे। लेकिन हम जानना चाहेंगे कि आप दोनों की उम्र में काफी गैप है, उम्र का इतना गैप होते हुए भी आप लोग एक दूसरे को कैसे पसंद कर लिए हैं? अब प्यार में कोई प्यार देख सुनकर थोड़ी ना करता है, प्यार हो जाता है। अच्छा, अच्छा, और आप? ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, प्यार करे जो कोई, देखे केवल मन। नई प्रीत भुला कर तुम मेरे गीत अमर कर दो। तो आप देख रहे हैं, भाई ने इतना अच्छा गाना सुनाया अपने प्यार की खातिर। गाने के अलावा और कुछ भी आता है इनको? जी, शायरी भी बहुत अच्छी सुनाते हैं ये। अच्छा, जरा वो शायरी सुनाइए। नहीं, हमें नहीं आवत। अरे सुना दीजिए, सुना दीजिए। रोटी, रोटी के अंदर आलू और पानी से भरा गिलास और सीमा तेरी याद में भूख लगे ना प्यास। बहुत बढ़िया शायरी सुनाई है सचिन भाई ने। लेकिन सचिन भाई, हम जानना चाहेंगे कि ये जो काम हुआ है आप दोनों के बीच में, जो भी हुआ है, देश में तरह तरह की चर्चाएं चल रही हैं, इस बारे में आप क्या कहना चाहेंगे? चर्चा कौन, जैसे हिंदुस्तान पाकिस्तान के झगड़ा वगड़ा जो माहौल चलत रहा, एकरे विषय में हम बहुत बड़ा काम किए हैं। मतलब ये इसके विषय में आपने बड़ा काम किया, तो हम समझ नहीं पा रहे, थोड़ा समझाइए इसे। अब जैसे अब ना हिंदुस्तान पाकिस्तान के कोनो विवाद हुए, अच्छा। भाईचारा बन के रहे। कैसे? एक तो पाकिस्तान हमार ससुरार होइ गए, और दूसरी बात जो हिंदुस्तान पाकिस्तान के सीमा रही, ओका हम उठा लाए अपने घरे। न सीमा रहे, न झगड़ा हुए, सब एकजुट होइ गए। अब सचिन भाई का कहना है कि हिंदुस्तान पाकिस्तान की सीमा जो थी वो ये ले आए हैं, अब सीमा का कोई विवाद नहीं रह गया है, इन्होंने ये बहुत बड़ा काम किया है। तो ये सचिन भाई का कहना है। और हम जानना चाहेंगे कि काफी लोग हिंदुस्तान की मांग कर रहे हैं कि इनको फिर से पाकिस्तान भेज दिया जाए, ये यहाँ पर जासूस के रूप में आए हैं, ना कि आपके प्यार में। इस पर आप क्या कहना चाहेंगे? नहीं, जासूस वासूस का कोई मैटर नहीं है और यहाँ पर हम इनके प्यार में आए हैं। अब आप क्या कहना चाहेंगे इस विषय में? दुनिया कहत है भैया, जौन कहा दियो, पीठ पीछे सबही बुराई करत है। हमरे मुँह केहू कहा है, अतनी गोली मारब ना, बचपन से पबजी में बहुत गोली मारे है, छलनी कइ दिए बोका। अजीब ब्लेम लगावत सबही। अच्छा, शांत होइए, शांत होइए। तो हम ये जानना चाहेंगे सीमा जी आपसे कि क्या आप पाकिस्तान दोबारा वापस जाएंगी अपने पति हैदर के पास में, या यहीं पर रहेंगी, जैसा कि हिंदुस्तान के लोग मांग कर रहे हैं कि आपको पाकिस्तान भेज दिया जाए? मैं यहीं अपने बच्चों के साथ मर जाऊंगी, हिंदुस्तान के जेल में रह लूंगी, लेकिन पाकिस्तान वापस नहीं जाऊंगी। अच्छा, अच्छा। अब यही मेरे लाइफ लाइन है। अच्छा, जैसा कि आप देख रहे हैं कि सीमा जी का कहना है कि वो वापस नहीं जाएंगी, अब यहीं हिंदुस्तान में ही रहेंगी। तो आप क्या कहेंगे, अगर इनके पति इनको वापस लेने के लिए कहते हैं तो आप क्या इनको भेजेंगे वापस? हमका चाहे जौन करे के पड़े, अपने जान से ज्यादा बच्चन का मानित है इनके। और मनबे, पढ़ाउब लिखाउब, उनका भविष्य बनाउब। पाकिस्तान से अच्छा भविष्य यहाँ हिंदुस्तान में उनके सबके रही। अच्छा, अच्छा। और सुनने में आया है कि आप पाकिस्तान के अपना सारा घर बार, जमीन जायदाद बेचकर यहाँ पर आए, क्या बात सही है? जी। अच्छा, मान लीजिए ये काम बूत नहीं कर पाते हैं तो कैसे बच्चों का भरण पोषण होगा, आप दोनों की लाइफ कैसे चलेगी? अभी हमारे हस्बैंड के पास कोई काम वगैरह नहीं है, तो इसलिए हम पूरे भारत देशवासियों से निवेदन करना चाहते हैं कि हमारा यूट्यूब चैनल कॉमेडी अंदाज एंड सुनील सुभाष कॉमेडी शो, उसे सब्सक्राइब जरूर करिए। और दीपांशी शॉर्ट्स भी है, उसे जरूर सब्सक्राइब करिए। इंस्टाग्राम पर भी हमारा कॉमेडी अंदाज चैनल है, उसे सब्सक्राइब, फॉलो जरूर करिए। और फेसबुक पर भी हमारा बस, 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 अतना पैसा रखा कहाँ से? बस भैया, सभी सब्सक्राइब कर लियो, बस। आप लोग हमें सपोर्ट करिए ताकि हम लोग अपना लाइफ स्टाइल अच्छे से जी सकें, बच्चों का पालन पोषण कर सकें। चार गदहरा है तो भाई टाइम तो लगबे करे, सबही कइ लियो भैया, जौन कही। ए भैया, भैया, खतम होइगा बस। अतना चैनल है, कोई और चैनल नहीं है? नहीं, आगे भविष्य में बनाउब तो बताउब। भैया, जो भी चैनल है इनका सब्सक्राइब कर लीजिएगा। और अगर ऐसी ही मजेदार वीडियो देखना चाहते हैं, ऐसी न्यूज़ देखना चाहते हैं, तो हमारे इस चैनल को जिस पर आप ये वीडियो देख रहे हैं, उसको तुरंत सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन दबा दीजिए, अपने जानने पहचानने वालों में शेयर कर दीजिए। मिलते हैं अगले न्यूज़ में, तब तक के लिए नमस्कार।